आ गया, आ गया, आ गया। हंसिया छाप। हंसिया छाप। आ गया। किसानों का सहारा। हंसिया छाप। हंसिया छाप। किसानों की फसल कटाएगा, हंसिया छाप आएगा। उम्मीदवार सुअर। हाँ। चला यार, एक गाँव की प्रचार कइ देवा जाए, जीत जावा जाए यार नेताजी, टेंशन ना ले तू। हैं? हाँ। ठीक है। जयकारा वगैरह लगवा दी का इनका यार? हाँ, जयकारा जरूरी देना। चला, ठीक है, हाँ। चला, वीरेंद्र भैया, हाँ। चुनाव जीता जाए। हाँ, हाँ। तगड़ा एकदम जान ले बनावा जाए। हाँ, हाँ, दंगल लड़के ना। जयकारा लगा जा तो। हमारा नेता कैसा हो? सुअर जैसा हो। अरे, का हो सुअर बे? अरे। अरे यार। जय बोले का है यार। हाँ, वीरेंद्र भैया। तू यार सुअर उअर बतावा था। हाँ, लेकिन ईमानदारी पर, हाँ? हाँ, हाँ, हाँ। आ जौन जौन इनके ना हो, कि लिख ली रजिस्टर में दे दे इनका, हाँ, हाँ। सुविधा शुल्क को। सब कुछ लिखे जा, पूरे गाँव में जितना सब कुछ विकास ना भा होए, ओका सब उचरवा घटाए दे, विकास हरे चल जाएंगे। चलो, हाँ, चलो ठीक। तो चला जनसंपर्क करब तू यार। क्या हो? या हाँ भैया, हाँ, मिला। भैया नेताजी, भैया नेताजी चुनाव लड़त है। हाँ, हाँ। मतलब ध्यान देइहैं। जी, बिल्कुल भैया, बिल्कुल। हंसिया निशान। हंसिया ये निशान। देखा, दे दे, देख ले तनिके। अरे मतलब और गाँव देश हमारा। नहीं, ठीक है भैया। गाँव देश देखा है अपन, जितना हित में हो अपन। बिल्कुल, बिल्कुल। चले घुमा देते हैं तब हो यार, हाँ, सतो लिया चलन। भैया, भैया नाम अपन लिखा। इनके नाम हम लिख ली। हाँ। नाम लिखा भाई। हाँ, नाम इनके लिख नाम लिखा हो इनका। लिखा। भैया नाम बतावा अपन। विनय कुमार। अच्छा, अच्छा। भैया अगर कोनो चीज कमी नंबर वंबर याद है? हाँ, नंबर नहीं, मोबाइल नहीं चलाई था। अच्छा। हाँ। चलो, चलो। चलो, ठीक है। कहो भैया। हाँ भैया। अच्छा, ये गाँव में कितना वोट होए भाई? भैया, ये गाँव में लमसम 5,000 तो होबे करे वोट। कहो, 5000? लागत है जीत लेवा जाए का यार? जीत जावा जाए नेताजी, लागत है, है गाँव से। हियाँ भैया बिल्कुल टेंशन ही नहीं ना। जीत जाओ यार, तो फिर यार। बिल्कुल, हियाँ से बिल्कुल जीत जावे, तनी खर्चा पानी लागे भैया। अरे नेताजी जानते हैं? हाँ। टेंशन ना लो, जौन अपन रोडो किनारे खेतवा है किशनगंज वाला, हाँ। वो बेच दे, पैसवा हम नहीं बेचे ना, हम गहने धइले, हम पैसो दे देब। चलो ठीक है, तो जीत जाए, पैसा तो दे देते। आवा, आवा, चला घुमा लाई। बस ये दिक्कत ना ले तू। जीते के बाद भव्य प्रोग्राम भव्य प्रोग्राम करा जाए। हाँ। ओके का बुलावा जाए। जयकारा लगा देना, गाँव ले जाने लगा। हाँ, हाँ, मुर्गों को नहीं। आ गया, आ गया। हंसिया चुनाव निशान आ गया। चुनाव निशान आ गया। जी, जी। और हमार नेता आ गया। जी, वीरेंद्र भैया। वीरेंद्र भैया। हाँ। एक बार चलो। जयकारा लगा दो। अब एक, हाँ, हमारा नेता कैसा हो? सुअर जैसा हो। ये यार। अरे। सुअर, सुअर ना कहा यार। वीरेंद्र भैया जैसा हो। हाँ, हाँ, वीरेंद्र भैया जैसा हो। बस, बस, चलो ठीक है भैया। चला हो, अब की टेंशन ना ले यार, चला ठीक है। जानता है? रुका यार, पहले हम जाब, रुक बे। ना यार, हम रुक बे यार। अरे हम जाब यार। अरे यार, रुक बे, का बोल भैया? रुक रे, पहले हम जाब। अरे यार, रुक। अरे यार। अच्छा, अरे, अरे यार, देवलिया तो रोक पर है, कहाँ है यार अबकी? इस तरह वोट ना देंगे। भैया देंगे तो का? गोड़ हाथ तोड़ लेता, वोट मांगे आया कि ये घर दुआर गिरावा। चला यार तू सब। चला, चला। तू सब यार, खेतवा तो बेचवा दे, बेचवा देबे। का करी यार, इतना जगह ही नारी हो। अब जीते बिना कुछ भी करेगा, लेकिन जीत लेवा जे। क्या है हो? या बैठा है कि नहीं भैया, वो देखा यार। हाँ भैया, कहाँ से आए हैं आप? बैठा हो। भैया, मतलब, बैठे जाओ, बैठे जाओ। बैठा। अरे यार, चुनाव हम लड़ते, हमका कुर्सी पे बैठे, तू बैठ जा पहले। अरे, मतलब, हम सोचे चुनाव ना जीते के बाद कुर्सी पे बैठे का, आप ही क्या? इसी पहले हम ही सब बैठ ली। हाँ, नहीं, बैठ ले, बैठ ले, कहेगा। चला है, चला, वो बैठे दे यार, बैठे, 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 बैठे दो, बैठे, बैठे यार। नेता भूमि बैठा तू पहले। भूमि बैठ जाती। बड़वारे घरे आया, भूमि बैठा। हाँ, ये बताओ बा। बताओ यार, मेरे बारे में बताओ इनका। हाँ, तो इनके नाम वीरेंद्र है। अबकी लड़त है चुनाव, हंसिया है, जरूरत पड़े पियर उयर काटे ले ले। वो बताओ, जौन भैंसी उसी बेची, बता, जौन जीत गए। ना, लोहार नहीं है ना, है कुर्मिये, इनहु चुनाव लड़ता है। देखा भैया, सीधी बात क्या है कि हमरे वीरेंद्र भैया हाथ गोड़ पकड़ के कूद परा हंसिया लेके चुनाव। Oh, no! दादा भैया, कीचड़ हो जात, पूरा रास्ता आवत जात ना बने। एक आध उचरवा देबे, उचरवा कच्ची करा देबे। उचरवा, उचरवा नहीं। आपकी लेकिन होई जे। खड़ंजवा वहाँ बने के ना है। बस बन जे तू, आप खड़ंजा ना, नहर बनवा देंगे। आप प्रॉब्लम ये लिखवा दे, का का चाहिए इनका। हाँ। लिखा भैया, हमारा समस्या लिखा। जी। और एक चीज, एक सुविधा और लाए, जौन किसान है, ये सब कहा था, हमारा साँड़ चर लेता गेहूँ। हाँ। अब की पूरे खेतों में टाइल बिछवा दी सोचते। समस्या खत्म हो गया। समस्या खत्म हो गई। छते के ऊपर। अरे भूखमरी। अरे छते के ऊपर हुआ है अब। अरे तो राशन मिलता है कोटा पे। अब के हरियो देवा। भैया, समस्या लिख दे, तनिक जीते के बाद नेताजी नहीं भुलाई जाए हमका कभी। हाँ, याद करिए यार, याद करिए। फोटो खींच लीन जाएगा। हाँ। जब तक वोट आ, तब तक वो चिन्हत है। बताओ जल्दी से नाम वाम। नाम भैया अजय है, ओकरे बाद लिख ले। हाँ, हाँ, बताओ। जानता भैया, सबसे पहली समस्या है, हाँ। एमे एक दाईं इतना पानी भर गया कि हम बूड़ गए रहे अब। बच गया है, ये बहुत शुक्र मनावा। बस ये कहा था कि नेताजी एक खड़ंजा जो यार, है। मुँह छुपावत का है यार? कि हम कहाँ छुपावत है? तू यार कुछ बतावा इनका सब कुछ। अरे, कहा तो वही इनका कि टेंशन जिन ला, पानी भर गिरान है। हाँ। नाव व्यवस्था करवा दे। और का, अब खेत ओत बेच दे हैं, बस वो भैंसी वैसी बेचवा ली, इनके पैसा मिल जाए तो बनवा दे, दिक्कत न ले। अच्छा, मतलब यार, एक आपकी नौकरी निकाल दे। ठीक है। कम पैसा में बॉडीगार्ड। कमजोर है, तनी खावा पीवा तुरंत मजबूत बैठ होए। जात है। खड़ा हो। का करी अब? उठ। हथला ले, खड़ा हो। खड़ा ना हो पाओ। खड़ा हो, चल, खड़ा। किनारे। बस यार। नहीं, दाग हो गया, हमका खत्म हो गया। तब एक काम करा, इनके समस्या लिख ले, हाँ? भैया, जानता है? नंबरवा बता दे एक बार। आजकल स्कूलों में बहुत फीस लागत है, काम करते हैं, निशुल्क करवा देते हैं पढ़ाई उढ़ाई। हम तो पढ़ी ना पाई, और वैसे पास करा दे, तो आपकी तब आपकी खुदे पास हो जाए हाई स्कूल इंटर, दिक्कत नहीं बा। पढ़ाई काहे परेशान है? अरे पढ़ लिख के पढ़ लिख के करबे का? अरे हम तो मान ला खेतिन बारी करते हैं, हमारा लड़का बच्चा तो आईएएस पीसीएस बन जाएंगे। हाँ, पीसीओ खोल सकत है का, ठीक। हाँ, देवा देंगे, एक आध बूथ देवा दे इनका। हाँ, एक आध बूथ देवा दे। पीसीओ ना भैया, आईएएस पीसीएस। अच्छा, अच्छा। एमएलए, एमएलए बन जाएंगे। ढेर पढ़ा लिखा। एमएलए बन जा सकत है, एमएलए में के बना है। एमएलए ना, एमएलए भैया। हाँ, लेकिन वोटवा पूरा चाहिए। चलो। अच्छा, नंबर बतावा यार। कै वोट है घर में? घर में हमरे मान ले दुई लड़कियां परदेश में है। हाँ। और एक और तो अबे गा है सऊदी कमाए की। हुआँ जानता का करत है? सब तोहरे है। ट्रक उरक चलावत हुए, ओकरे बाद हुआँ बहुत पैसा कमात, लेकिन छोटवार तो ना आया है। लेकिन अरे एक रुपया भैया ना दे। हमका ये, यहाँ कितना ओटवा है? अरे हियाँ एक आध दुई ओट है। बस। हाँ यार, इतना सुविधा लेव चाहत है, ओटवा एक दू ठी देंगे। काम करा, इनका सब लिख ले। हाँ। ओकरे बाद जीते के बाद ना शकल जिन दिखाया इनको। इहो ले लेव जे, जो ना है। हाँ। मेहनत करा ना, नंबर बता दे। नंबर लिख ले। हाँ भैया। हाँ, नंबर बताओ, लिख। 9454, घास चारा झउवन। ठीक है। नंबर खेत के निशानी देता है। अरे भैया, हम खेतिया मनई यही जानता है, ये सब नंबर लेवे इनका नंबर वो मिला है झउवन वाला। चला हो नेता, आगे देखा, नहीं अब के एक आध बीघा और बेचवा दे तो आज नहीं हुआ है। नेताजी करेला के जूस पीबे, बनवाए ही घर। हैं? करेला के जूस। नहीं, करेला के जूस। नहीं यार। नहीं, नहीं। नहीं, चले। चला, ठीक है, आगे चला, संपर्क करे। बस, बता दे, देखे रही है। हाँ, देख रहा। देखे रहे। ध्यान दे रहा। आवा। दो चार दस उठा देवा दी। चला, चला। हाँ, ठीक है, ठीक है। इनके तो खुदो नहीं फिक्स है। निशानवा ना बताया आप है। अरे यार, ये यार, देखा हंसिया यार। हंसिया। हंसिया। आ गया, आ गया, हंसिया छाप आ गया। हाँ। हमारा नेता आ गया। आ गया। आप सब इसको चाहें। हमारा नेता आ गया। एक बार भैया, आप सब हमरे साथे जयकारा लगवा दें, जैया ऐसा लागे कि आई यहाँ कौन। आ गया, आ गया, आ गया। हंसिया छाप आ गया। किसानों का सहारा। हंसिया छाप। हंसिया छाप। किसानों की फसल कटाएगा, हंसिया छाप आएगा। उम्मीदवार सुअर। हाँ। यार, कई बार कहे सुअर और सांगड़ा ना कहा यार। सुअर साँड़ भैया जानता है, साँड़ खेती नाश कर देता है, तो सुअर लिया क्या होता है? सुअर ये तो लियो खोदत दिक्कत यह ना, अब वही रस्तों में ये नरवा लगावत आवत रहन, सुअर निकल जाता हमरे मुंह से। नहीं, चला यार। हमारा का ले रहा सुअर का? नहीं, नहीं। अरे यार, चला आगे, आगे चला। आ गया, आ गया। बस भैया, चला अब शांत रहा, नहीं भाई, गोहार लगवा मारबो करिए। काटने वाला आ गया। यार भैया, अगर जीव जान लगा दे ही, अब की तोका जिता दे, चाहे तोहरो वाला बेच दे, दुआरो बेच दे बचे। हाँ, सब बेचैन के तो लखे यहाँ सब क्यों? अरे जितबे यार, तू सब बन जे। यही तरह बात है। 5 रुपया दे दो भैया। 5 रुपया? हाँ। अरे यार, बहिने के लगन पैसा कौड़ी। 5 रुपया दे दो यार, चाय ना। दे यार इनका भैया, दे। अरे नेताजी ले आ कुछ। अरे बीरेंद्र भैया यार, बेइज्जती करवा दी है यार, यार। ये ले। अरे इनका दे यार 5 रुपया। ले यार तू यार, ले भाग के जा, चाय पी के आ। अरे और रोको दे। और तो आज पे पहले पिया, एकरे बाद जिम्मेदारी ले ले, जा। जा, चाय पी के आ। चला यार। ठीक है, और जा, ठीक है, अब आगे चली गाँव देख लिया। चला। नेताजी। हाँ। अब यार रिश्तेदारो तोरे को उतना बड़वार ना है, बेच के ले लेवा जात हो यार। अब जीते कहा जान ले जाए जैसे। एक आध किडनियो बेंदी का तो है यार। बंद लगवा दे दूसर यार। सब जीतबे तो किडनी बेच ले, हमें खत्म करता चुनाव जिन लड़ा। अरे यार जीतबे तो सब आई जी, दिक्कत लेता है। देखा था चुनाव ना जीते के बाद ही आदमी का का कर डाले। का भाई गढ़ा भाई ने खुदवा लेता है। चला है। खड़ा हो गया, जैसे लगता है पोस्टमार्टम करा। चलो ठीक है। ओहो। रमेश भाई, हाँ। यार, अब की जिताए दे, कहा जाए, जान ला जीव जहान लगा के इनका जितावे कहा है। फायदा यार, देहला घूमा जात, कम से कम कुछ पैसा कमाए के जरिया बन जाए यार। एक और का। हर साल तो ये कहा था सब क्यों? यार, मान ला, वो दांत जिताए ना, मान ला, खेत बिचाए गया। हर साल क्या होता है इस तरह एक पंचवर्षी में होबो करते हैं। पंचवर्षी में होते हैं। चलता है, नेतो बने 5 साल में एक बार खर्चे के कुछ ना छोड़ी, प्रधानी सदस्य सब लड़ी। तब है। का महीना महीना पोत है। चलो ठीक है, चुप रहा। चुप रहा, देखा क्यों है बुलावा यार, आगे चलो, तू ही ना, तू ही नोट वोट मांगा। मान ले। हाँ, भाई। अरे यार, बहरवा दिया जा। के है? अरे छीन ले भाई। हमारे वीरेंद्र भैया हैं, अब की जान ला। खड़ा। चुनाव खड़ा, मतलब, जान ला। चुनाव में। अच्छा, अच्छा। बड़े तेजस्वी नेताजी हैं हमारे। अच्छा। निसनवा दिखावा यार इनका तो। वाह, वाह, वाह। बैठी? चला भैया, बैठा। हाँ, बैठ जाते, ठीक है। ले हो रमेश भाई, बैठा। हाँ। बतावा फिर। तो भैया, कौनो समस्या वमस्या होए, हाँ। समस्या बतावा, समाधान होए। अब कौनो समस्या वमस्या बतावा यार। यार, हमरे गाँव बहुत समस्या है, बहुत। हाँ, बतावा, नोट करता, नोट करो। भैया बतावा। पहला नंबर, बरसे लागत तो पानी नहीं निकरत हमरे गाँव में यार, नाली नहीं है एको। हाँ, लिखा, लिखा, लिखा। का खोदवा जाई ना रे? हाँ, खोदवा देंगे दो चार चीज। और दूसरी समस्या, सड़क नहीं है हमरे गाँव में यार, पानी बरस जात तो सरक सरक गिर जात हन गाड़ी। चला, लिखा, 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 लिखा। एक उछुरा कच्ची रहा देवा जाए, ओमा सरके ना। हाँ, ओमे गिरिए लागे ना। ना भैया। हाँ। हाँ, बिल्कुल। चलो ठीक है। अरे, दुई होइ गए। हाँ, दूसरा। भैया, तीसर को बतावा। तीसरी समस्या यार, बहुत बड़ी समस्या है। अब बतावा, समस्या के समाधान करे में काहे नहीं? हमरे गाँव में केहू मर जात यार, तो माटी देक जगह नहीं है गाँव में। यार, तोका वादा करता ही, अगर हम जीत गए, हाँ। हर घरे शमशान घाट बनवाउब। हर घरे शमशान घाट बनवा अरे, मतलब, जगह देबे, जगह। खत्म कर देबे। इस तरह का जगह। नहीं, नहीं, नहीं। घाट बनवा देबे का? जगह देंगे। गलती हुई है यार। हाँ, जगह देबे। जगह देब ना? हाँ। हाँ, कहाँ बनाओ शमशान घाट? शमशान घाट बनवा एक ठीक है। हाँ, गाँव किनारे, गाँव किनारे दे। सोचे यार, पूरा गाँव में शमशान घाट बना दे। अरे नहीं यार। अरे निखर ये गलती। अंगूठा छाप मनई है का, का आवत है? ठीक, जीत जाबे। जीत जाबे? हाँ। चला जाए फिर। ठीक है। देखा यार भाई, गोरू बेचे उचे ही भाई। तो बेचे, उहे किटनिया के बारी बची, अगर कोनो डिमांड हो बताओ, उनके बेचवा दी, तू ले ले। इतना कर्जा बा, बांध के मरिए तबो न सुलाई। तो तू कैसे जीतबे यार, फिर इतना कर्जा है? अरे जीतिहे, जीतिहे यार भैया, सपोर्ट करबे तब जीतिहे, कैसे नहीं जीतिहे? ठीक है, हम कोशिश करब। एक तो हमारे साथे दो दलाल लगा। ए, मुँह से दिखाता है दलाल है। ये सारे धंधे इनका पौवा चाहिए। अरे भैया, का करी यार? एक ही टाफी खवाए के उहे का करी, बचा पड़ी, वो कूचत रखे बाटे कम से कम। सुबेरे टहरावत है, साथे कुछ खिया पिया नहीं, आती कलर गया है। चल नाश्ता करा दे, चला। हंसिया ले चुनाव निशान घुमावत है, दिखावत है। बोल दी, उल्टा सीधा, वो सार गटाई रेत दे हमारे। सबसे बड़ा दलाल तो इहे हमका जनाता। इहे तो नहीं यार भैया। लागत 10, लिखत 50। अरे बस भैया, गाँव का कहना है, सपोर्ट कर रहा है। 50 वोट देवा को वादा कर ले। चला फिर, चला जा, आगे देखा जा फिर, हाँ, हाँ, और देख लिया। एक आध घर, चला भैया, चला, चला। चला देख रहा। चला और निकला। हाँ। भैया, आगे नहीं आया, नोज मिल लेते हैं। पता है। भाइयों एवं भौजाइयों, हमार निशान, चुनाव निशान हंसिया है। हाँ। ठीक है। ये रउरा काट के दे दे इनका। हाँ, ठीक, लेकिन हंसियो दे हम। हाँ, हाँ, हाँ। जीते के बाद सब कुछ दे। हाँ। दे दो। दे दे, अब कमो खत्म है। अबे यार, दूसरा ले लीजिए। कल वो लोटवा आई जे, वो दे दे। लेकिन देहू यहीं पे। हाँ, यहीं पे, चला। चलो, ठीक है। चला। हाँ, चला। चला जा। चला। चला, चला।